मोटकी, कहाँ गए? अरे बदरी घेरे बा, दऊ गरजत बाटइ, चलते गेहुआ मड़ाई ले, ट्रैक्टरवा आई बाटइ। का हुआ है, सुबेरे सुबेरे लगे चोकर है, पानी बरसत बाटे, का जौन चिल्लात है? अरे मोटकी, तनी ऊपरउ देख लेवा कर, नीचे चलत रहते हमेशा, हाँ? ऊपरा देख, देख, कितना तेज से बदरी घेरे बा। अबे परवई, पानी आए रे उधर, पानी आवे वाला बा, समाचार में बताए बा, बदरी घेरे बा, ऊपर देख, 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 देख। चल, फटाफट गेहूं जौन बा, कटा बा, बोझ बांध ले, थ्रेसर बोलाए है, मार ले। लेकिन वो तो इतना दूर बाटे, हियां कैसे आई? अरे भट्टगवार, ओका आवे में टाइम नहीं लागल, सूरज भी इतना दूर बाटे, लेकिन ओकर रोशनी कुछ सेकंड में आई जाता धरती पे, समझे कि नहीं? चल फटाफट। गेहूं काटब ना, करौले बाड़ी सैया फेसियल। अरे तो चल, ओकरे बाद हम अंबुजा सीमेंट लगवाए देब, बिरला वाल पुट्टी, समझे कि नहीं? नहीं भीज जाई ना तो साल भर खाए, तो सबसे ज्यादा तहीं खाते। आ जौन राशनवा मिला था 5 किलो, ऊ कौने कामे आई? एक दिन के भोजन तोहार 2.5 किलो आए, और महीना के 5 किलो एक मनई पीछे राशन मिलत है, महीना पार होइ जाई। अरे हम ना जाबई, मनई कइला। अरे हम तो भूलिन गे, तै मनई नाई है, हाथी है, हाथी। अगर थ्रेसर के आविष्कार ना भा होते ना, तो तोहिन के लइ जाए, घुमाए के दवाई दे, जैसे पहले सरसों उरसों दावत रहे बरधा के जगह पे। अभी बरधा का होत है? वो चचेरा भाई है। अरे बैल बुद्धि। हाँ, याद आई हुआ, बैल, बैल। हाँ, सीधे तो नहीं सुनात। चल फटाफट। हम जात है, चटाई, तसला लेके आओ फटाफट। गेहूं है कि हम डांठ लगावत रहब, आ तई झाड़ू मार दे, गांठ वांठ निकल जाए फटाफट, ओकरे बाद बोरी में भरे जाए। का हो बड़के पापा, थ्रेसरवा आई गवा बाटे, गेहूं मड़ौबा कि नहीं? अरे मनई तो ढूंढ लेई, सुखवा कह रहे पता नहीं कहाँ बाटे, सारा सोवत बा का हो भाई, ओका जगावे पड़ी। चला चला जल्दी जल्दी, आई गवा खेते में। हाँ चल चल। ए सुन मोटकी, अब फटाफट चटाई तसला ले आए, अब पानी ले आए, गुड़ ले आए, लाई ले आए। हुआँ तू गेहूं मड़ावे जाते कि पिकनिक पे जात है यहाँ? हम अपने बरे ना, तोरे बरे कहत हई। फिर भाग के उबे कहबे जात हई, पियास लाग बा, तो वहीं रख ले, रखे रहे, वहीं चौंक लिए, समझे कि नहीं? कबे सारे सुखवा, कोरोना फैला बा का बे? नाही, नाही बड़के पापा, उधारी वालन ज्यादा परेशान करत हैं ना, यही के मारा मास्क लगाया है। अरे बनवारी भैया, तू नाही जनता है, ई बा कलुआ, करिया, एका का पता? ए, ए, सुखे काका, तोहर का मतलब हो, हाँ? ए, होश में बोला। सही कहत है। अरे, हम कुंवारा आदमी है, ये भाई, बियाह शादी नहीं भवा बाटे, मास्क ना लगाओ तो करिया हो जाबे, धूल उड़त बे, इतना कुनाई उड़त बाटे, समझा? अरे यार, तू समझा करा। अबे सुखवा, 40-45 साल के होइ गए, कुंवारा ना है, ओका लेड़ुआ कहत है। ए पापा, लेड़ुआ नहीं, रड़ुआ, रड़ुआ। हाँ, वही, वही। तोका लोग के जवन कहा के कहले, परसों हमार देखवार आवे वाला है। अच्छा करे बताई दी है। बताई देत ही यहाँ बरे, कि तू सबके बरे आया, हाँ? व्यवहारी करे हमार, जौन रिश्तेदार आई हैं। अरे यार बनवारी भैया, अरे तई पानी वानी मंगावा यार। अबहीं अउबे बा, दुई बोझ बलबे बा, दूसरा अबे पियासा हो गया, हाँ? अबे, ये पानी पिए के टाइम पास करे आया, क्या मैं गेहूं मड़े आया, हाँ? टाइम पास करत है ना, और का? वैसे अगर कहा, तो जाई चाउमीन ले आई, तोका बरे पिज्जा ले आई, और का, हाँ? मसाला डोसा वगैरह। अरे यार कल्लू, तई तोका हम वैसे बेकार समझे थे। तई तो देवता है, देवता। सुनते मान मुँह में पानी आ गया। पानी आ गया ना, वही पी के पियास बुझाई ले। आ चुपचाप बोझ लगावा। मोटकी कहाँ रह गई? अबे तक तसला लेके आया, चटाई है, नान के चटाई बा, गेहूं गिरत बा पहले। ए, ट्रैक्टर वाला कहाँ गया? वहाँ पेड़े तरे बैठ के सुरती खात बा। ओसे का मतलब? काहे मतलब नहीं बा? स्पीड ज्यादा कई दे बाटे, चाल ज्यादा बढ़ाई दे बाटे, हाँ? भूसा में गेहूं जात बाटे। कुछ भी होई, जल्दी मड़ा जाए, बदरी बुनी जात बा, तो फिर भूसा जब गाय गोरू बरे खियावे बरे निकाले, तो उनसे निकाल ले अपन गेहूं, और का रहे तोहरे घरवा में। नाहीं बे, अब की बार हम गेहूं बेचब। अरे बड़के पापा, गेहूं बेचबा भूसा? हाँ यार, भूसा बेचब, भुलाई गए, भुलाई गए। हाँ, तो कही दे गेहूं में गेहूं बा, गेहूं के भाव तौल दे, और का। अरे पागल हो गया का, हाँ? अरे भैया, अरे भैया, गजब होइ गया, गजब होइ गया। अरे भैया, गजब होइ गया। अरे भैया बनवारी, अब का करी, गजब होइ गया। अरे का होइ गया बे सुखवा सारे, हाँ? अरे अनहोनी होइ गई भैया, अरे होइ गई। का बा सुखे काका, का बा? अरे भवा का? अरे गजब होइ गया। अरे सारे बताऊ बे। अरे का भा बताओ? अरे भैया भौजी। अरे का होइ गया बे भौजी के? ओका तो हम कह रहे पानी ले आवे के। अरे भौजी चली गई थ्रेसरवई में। हाँ। अरे यार, तोहका रोवे चाहे हंसा तहा। हमार दिमकवे नहीं काम करत बा, रोई कि हंसी। अरे मोरे मोटकी, अरे मोरे मोटकी। अरे रोवा जिन यार। अरे बड़की माई, अब का होई? बड़के पापा का होई? बड़के पापा के तो दूसर बियाह न होई अबे उमर में, अबे हम ही तो कवा पड़ा है। अरे मोरे बड़की माई। अरे चुप, अरे कलुआ नहीं तो। अरे का चुप होइ जाए, अरे मोर बड़के पापा। का हुआ, तू लोग काहे हल्ला मचाए है? थ्रेसरवा काहे बंद कर दिया? भाग बे कलुआ, भाग, भाग, भूत, भूत। अरे कहाँ भूत देख लिया? अरे सुखवा भाग बे, भूत, भूत, मोटकी का भूत आइगा। अरे बनवारी भैया, भौजी तो हियाँ हैं, तब के बा हुआँ? का बे सारे, तब काहे चिल्लात रहे, हाँ? बोझ रहन, हम लत्ता रहन, हम कहा भौजी के सड़िया जैसा देखान, हम कहा भौजी नो ले आई गइन का। तू सरऊ कबो हार्ट अटैक देवा देबा, खुशी के मारा बहे तो हम मर जाई। अच्छा बा नाई मरा। हाँ, गोड़वा तो सोझ बा। हाँ, मोटकी ना है। तू लोग गोड़वा काहे देखत है हमार? काहे भागत रहा? अरे कुछ ना है बड़की माई, सुखे काका कहन कि भौजी, बड़की माई के तोहका भरे के चली गई ठेकरवा में। लेकिन ठेकरवा के मुँह से इतना चौड़ो ना है कि चली जाए तो कैसे चिल्लाना? गलतफहमी होइ गई। सुखे काका, होश में रहे, नहीं मारत मारत ही ना बोकला निकोल लेबै। खाली एक बाल्टी पानी लिया है, हाँ, गोरू ओरू पियावे के बा का? चली आए छूछे जहाँ झुलावत, ना तसला लिया है, ना चटाई लिया है, तोका कह रहे गुड़ ले रहे, ना तो 20-20 बिस्कुट ले लिए, हाँ? अरे वो गजोधर के दुकान पे बढ़िया से समोसा वमोसा लिए होते। हाँ, हाँ भैया, कुछ मंगाओ यार, भूख लाग बाटे। तू एकदम हन्नाई आ का, जब से आई आ तब से पियासा आ, भुखान आ। घरे में कुछ धरे है, जौन चिल्लात है? हाँ, गुड़ उड़ हइये नहीं, ना गुड़ बा ना बिस्कुट बाटे, कुछो ना, चीनी नहीं रही। आ गई रहे दुकानी पे मांगे बिना, तो कि लई है आई खरीद के, तो हुआँ तू उधार करके इतना बैठा है कि हमार बेइज्जती के भगाई दी है नहीं। गजोधरा के दुकान उकान रखे ही बनाए गाँव में, साला तनी से उधार का हो गया 100-200, हाँ? 1500 बाटे है, तनिक उधार नहीं बा। अरे बड़की अम्मा, चिंता मत करा, गेहूं मड़ात बा ना, बस आधी बोरिया सरकाई दे, होइ जाई काम, तू चिंता मत करा। गेहूं एको धरा, न एको बोरिया, एको कट्टी बिकाई ना चाही, समझा कि नहीं? जैसे चपोड़ चपोड़ तू जने खाए है दोनों जने मिलके ना, वैसे नहीं भरत जा, जा अपन अपन। तोका बीच में बोले जरूरी हन, पोल पट्टी खोल दे, हाँ? ना तो घरे ले जाए बहाना, हम एक आध बोरी सरकाई दे तो ओकरे दुकाने पे पट्टी धोई जाते, हाँ? अब के हम मजूरी धतूरी करे, हाँ? हमसे होई ना। अरे वो सब छोड़ा, हमका पानी पानी पिए के दे। आओ, आओ, पी ले तहीं, पियासा है, काम धाम आइए नहीं। ए बे कलुआ, गजोधरा नहीं दे, पोकाई के दुकान पे जा, हमार नाम बताई दिए। तोहार नाम बताई दे ना, चार लात जूता और खाबे, समझे नहीं? हम आपन नाम बताई के ले आओ, दे दे, पैसा दे दिया, हम दे दे भाई। हाँ, करवा दिया ना बनवारी भैया बेइज्जती। तोहार यार हर जगह क्रेडिट बहुत बढ़िया बा। बतावा, लड़का जात बा, वो पेला जाई तोहरे नाम से। दिन सारे के दुकान गुदौरी करे के नाहीं बा गाँव में, बनवारी से पंगा। हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी। यही बरे तो और जर बुताथिन। ये नौगो सनत मान जर बुताथिन दुकानदारवन। तो परवा ही जरे, जलेबी छानत रहे सुबेरे सुबेरे। हम कहा, हमारे बड़का पापा जलेबी मंगाए हैं, उनके खाते में लिख दे। पता है, जौने से छानत है, वह करछिए उठा के मारे थे, या लाल हो गया पिठाई। भागा ना होए तो हम भट्टे में दौड़ाए के मारत। लागत है सारे के गाँव देश में रहे के नाई बाटे। गेहूं मड़ाई छुट्टी होइ जाई ना, तेनहन लोगन के हिसाब किताब करी थी। हम जात ही, लई आवे। लगाओ बे, लगाओ फटाफट। तई, तई जा तसला उसला लेके आओ फटाफट। हम का करी, तब तक आराम कर ले। तोहका हम पैसा ले आए, आराम करा जिन, नहीं मार डाउब जान, इहो समझ ले, लगाए पड़ा रहो पूरा डांट। भैया, अरे जय राम जी की। आजकल अगर गाँव में कहूँ से कौनो मनई सीना तान के अगर चौड़े से चलत बा, भैया, अरे समझ ले जा, ओकर पूरा गेहूं कट चुका बा, गेहूं मड़ाई चुका बा, अब भूसा अंदर रख लेहे बा। यह वीडियो से निजी जिंदगी में कौनो संबंध नहीं बा। ई वीडियो आप लोगन के खातिर मनोरंजन के लिए बनावा गवा है बस। चैनल के लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें। भैया हो, अपने हमरे प्रयागराज उत्तर प्रदेश में आंधी पानी बहुत चलत बा। अब गेहूं मड़ाई दे, चली आम बिने, अब परसों आम बिने जाबे, वहीं मिलबे। जय राम जी की।